अरे का कलुआ, स्कूल जात है? नाही, तोहरे बाप के शादी में जाइत है। अरे, ई कवन मेर उल्टा सीधा बोलत है रे? माने तोहे दिखाई नाही पड़त है कि हम बैग लेके कहाँ जात हैं? अरे त भइया कल्लू, तू स्कूल जात हो, बहुत बढ़िया काम करत हो, लेकिन अपन मुँहना कैसनी लटकाए हो? हम स्कूल नाही जात हैं काका, जबरदस्ती भेजत हैं घर वाले। हमार तो साला ई पढ़ाई लिखाई के चक्कर में जिंदगी झंड है। अरे यार कल्लू, ते झुठवे रोवत है यार। अरे तोरे दादा कहत है कि हमरे कलुआ शेर है, और शेर के बच्चा कभू रोवत नाही है। जा सिनवा तान के स्कूल। अरे तो शेर के बच्चा स्कूलवो तो नाही जात है, तो हरामखोरऊ हमके काहे भेजत है मार मार स्कूल? अरे बाज ही नापते हैं तूफान में आसमान को। अरे कौवों को क्या पता कि बुलंदी किसे कहते हैं। बड़के बापा, देखत हो, ये हमार जीव बाज है और तू मोटिवेशनल शायरी बूझत हो। अरे भइया कल्लू, अब तोहें पढ़े लिखे में का दिक्कत होत है? अरे पढ़ाई लिखाई में दिक्कत तो हमरे लोग के जमाने में होत रहा। अरे दू दू तीन तीन नदी नार डाक के जाए के पड़ी स्कूल। इतना कष्ट करके स्कूल जातो रहे और यहू बात बाटे, अगर जवन विषय पूरा न करे रही, मास्टर के पूछे के बाद जवन सवाल न बताए पाई, ऐसन मरान मारे कि सासो भी न ले। बहुत लोग के तो बुखारो पकड़ लेत रहा, बहुत लोग बम्बई कलकत्ता निकल लेत रहे, बहुत जने बिगड़ू गए और बहुत जने बनू गए उ दौर में। अरे भइया, अब के दौर देखत हो, स्कूलन में जूता मिले, स्कूलन में बेल्ट मिले, स्कूलन में ड्रेस मिले, पूरा के पूरा सुविधा स्कूले में मिल जात है, तबो लड़कन कितना दिक्कत होत है स्कूले जाए में। अरे बड़के बप्पा, हमरे पापा तो बहुत बड़ा गड़बड़ी कर दिहन। जौने स्कूल में फुलगेनवा जात है पढ़े, ओमन तो हमार नउवे नाही लिखाए, दूसरे में लिखाए दिहन। अब तुहिन बताओ बड़के बप्पा, कैसे हमार मन लगे दूसरे स्कूल में? ये जान लियो बड़के बप्पा, अगर जौने स्कूलिया में फुलगेनवा पढ़त है, अगर हमरे बप्पा ओमन लिखवाए होते ना, जौने दिन छुट्टिया रहत, हम तो उहू दिन जाइत स्कूलिया। पौवे भर के हो तू, लेकिन बात तोहें पसेरी भर के आवत है। हमका तो भुकभुकी दूसरे बात पर चढ़ा है, आज तो हमार खुनवे खौल गए। अरे का भई ऐसन? आज सबेरे सबेरे हमरे बप्पा मोबाइल मांगेन, अब हम चौंक गएन। हम सोचे इतना दिन मोबाइल ना मांगे रहन, कैसन आज मोबाइल मांगे लगन। तो तुरंते हम एक काम करेन, जितना भी नंबर रहन तुरंत नंबर डिलीट करेन, और जितना गड़बड़ फोटो रहा उहो डिलीट कर दिहन, व्हाट्सएप पे जितना चैट रहन उहो डिलीट मार दिहन। जब हम मोबाइल उनकरे पास ले गएन तो कहन रहइ दियो, टाइम हमके देखे के रहन, हम जाके घड़ी में देख लिहन। हो देखा, बेचारा इतना मेहनत से बनाए रहन, नंबर वंबर कुल नोट करके रखे रहा, मिनटों में पानी फिर गए एकरे मेहनत पर। अरे का बताए बड़के बप्पा तोहसे, हमार शरीर चिरबो तो खून नाही, देहिया भर जर के राख होइ गए। ऊपर वाले से हम कहन, हे ऊपर वाले, हमका बाप दियो हो कि जल्लाद। अरे बड़के बप्पा, देखा हम बातें बातन में भुलाई गएन, जाओ जल्दी से घरे, घरे तो रोना पीटना मचा है। का कहत है? रोना पीटना मचा है? अबे अबहिन हम 10 मिनट पहले घरे से आवत हैं, सिर्फ जाके यादव के यहाँ चाय पियन और उहाँ से बस तोहरे पास आवत हैं हम। अबे 10 मिनट भवा घरे से आए, इतना जल्दी का होइ गया? कैसन कहत है कि रोना पीटना मचा है? अरे बड़के बप्पा, कुछ बात ऐसन है ना, एक मिला के पैसा बाकी रहा, वही आए रहा घरा। अबे चुप, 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 चुप। अरे चिरौजी काका, तोहरे लड़कवा तो गाड़ी मोटर बड़ा तेज चलावत है राजू। अरे तब का भइया, अरे ओके बिना एक नवा गाड़ी हम खरीद के लाए हैं। अरे उ त राइडर है राइडर, 180 की स्पीड में भगावत है। अरे नई गाड़ी है, स्पीड में तो चलाएंगे चाहिए। अरे तो ओमन ब्रेकियो तो बना है लगावे के खातिर, ब्रेकिया नाय लगाए, एक पेड़े में सीधा लइ जाए के ठोकिस, एकदम से बटुर के आधा होइ गए। जाओ पहले उनका संभारो। अरे, अरे भइया, पहले काहे नाही बतायो? अरे तो पहले पूछबे कहाँ किहो तू? अरे भइया, ये तो बहुत गजब होइ गए। सरवा किस्त पे मोटरसाइकिल खरीदेन, हमें तो लइके डूबी गवा। बड़के बप्पा देखा तुहूँ गाड़ी बहुत तेज चलावत हो, तनिक स्लो चलावा करा। अबे चुप रहो बे, अरे कुछो नाई भवा है, ये कौआ का नैया मुँह बाहर रहन, यही के मारे हम कह दिहन। अरे उ सब बात अब छोड़, हमके ई बताओ के घरा आए रहा बे? अरे के ऐसन आई गवा कि उनके घरे अउते मने रोना पीटना चालू होइ गए? अरे बड़के बप्पा, बात कुछ ऐसन है ना, सुबेरवा हम घरा बैठा रहन, तो एक मिला आयस, हमसे कहत है कि अरे कहाँ गए बनवारी? हम कहे कि गएन काम से। तब बड़की अम्मा हमसे कहत है कि कहा कहत है कलुआ, तोरे बड़के बप्पा गए काम से, इतना कह के रोवे पीटे चालू कर दिहन। अरे वो समझ ना पाइन, सोचिन कि तू टपक गया। अरे का बताई कलुआ, ई समय तो हमरे पास कर्जा बहुत ज्यादा ही है। अरे चार पाँच मिला के हम कर्जा लिहे बाटेन, यहू नाय कहत बाटेन सारे कि तीन चार मिला कम से कम मरिन जाई। अरे कलुआ, यही जान ले, हमें स्वस्थ रहिए, ठीक ठाक रहइ के दिन भरे में 100-150 लोग प्रार्थना करत हैं कि देखा बनवारी के कुछ होइ न चाही। काहे से उन लोग जानत है ना, अगर बनवारी के कुछ होइ गया तो पैसा हमार पूरा के पूरा डूबि जाई। यही के मारे सब प्रार्थना करत है ऊपर वाले से। अरे कलुआ, ये जान ले, साइकिल लइके अगर गिरी हम तो दर्द दूसरे के होत है। का करे, वो लोग जानत है ना कि अगर हम सही सलामत रहब तबे कर्जा मिली। अच्छा देखो बड़के बप्पा, अब देर ना करो, जल्दी घरे जाओ और हालात से काबू पाओ, बहुत सीरियस मैटर है। चली देखी भैया। चला भैया, खाए पी लिहन, अब 2-3 घंटा इहीं छहाब, तब चलब घरे। कह देब कि आइ गएन पढ़ के। पढ़ब लिखब ऐसी तैसी, छोलब घास खियाउब भैंसी। पढ़े से अच्छा तो घरे रहो, जेब में कट्टा धरे रहो। पढ़ेंगे लिखेंगे होंगे खराब, घूमेंगे टहरेंगे बनेंगे नवाब। आहा, बड़ा सुकून है भैया। भूख नहीं लगती खाना खाने के बाद, मैं तुम्हें याद करता हूँ तेरे जाने के बाद। मेरे पास दो ही समोसे बचे थे, एक मैंने खा लिया तेरे आने के पहले और एक मैंने खा लिया तेरे जाने के बाद।